अरे पांड़े बाबू, कहाँ चल दिहौ? बहुत गर्मी है भइया, या गर्मी कहूँ न जाओ आओ, कहूँ रहकुच न होई तोहार। तो काका, जियरा बचा रहा है, गर्मी वर्मी तब फिर झेल लेब कौनो मेर का। यह मेर काहे बतुआत हो पांड़े बाबू? मने केकर एतना हसब हैसियत होइगा जे तोहार जीव लइ लिए? तो नाव बताओ नाव, यह दुनिया से तेकर हम पत्ता काट देब तबै दम लियब, यह जाने रहो। तोहार खातिर हम दयू से लड़ जाब एक दाईं। नाही काका, दयू से तो पांड़े खुदै लड़ ले हैं। यहाँ बात मेहरारू के होत बाय। असल में पांड़े जी कल्हियाँ पेपर में इश्तिहार निकारे रहे। अब इश्तिहार में लिखवाए रहे कि मेहरारू से मार खाने के उपरांत गम भुलाने के लिए एक महिला मित्र की आवश्यकता है, तनख्वाह कार्य क्षमता अनुसार दी जाएगी। अब उहै इश्तिहार तबलदार लइके आए, इनके मेहरारू के देखाए दिहिन, तब से उ माहुर लेहे अन्है हेरत है, ये भागा भागा घूमत है। पांड़े बाबा, ऐसा उमिरिया तोहार 45 के खाले चली गए बाय बाबू। अब तो हार मान लियो भइया हमार। अब हार मान के संतुआ कइ लियो, ई सब सिकहर लगावे में न बाझव, नाहीं कहियो सही में तोहार काम 35 होइ जाई। हमार कहा मानो, अब खुद का गनती बुढ़ापा में करवाए लियो। तुहू गजबै बतकही करत हौ काका, जैसा मनई के गनती बुढ़ापा में तबै होत है जब ओकर आपन निजी मेहरारू शंका करब छोड़ दिया है। हमरे मेहरारू देखते बाटे तू कौनो कर्मे नाहीं माने के तैयार है। मने उ एक घंटवा आँखी से गाफिल नाहीं हुए दिया तो हम अपने मने कैसे बूढ़ बन जाई? जबरदस्ती है धइ के हो ले हो बिना मतलब। कुछ जान बूझ के बात करो, हमार जीव गाढ़म परा है, मजाक नाहीं होत बा हियाँ। अरे तब नास बने के तुहें ई कुल करम करे के जरूरत का रहे, हाँ? फेसबुक चला बा दुनिया में, तमाम सोशल मीडिया के वेबसाइट है, हुआँ कुल काम अपन कई के बगलिया जावा करो। जनता हुए बहुत जने से तोहार दुश्मनी है, तू सबका जानत हो के काव कर डारे। और दूसरी सबसे जरूरी बात ई है पांड़े जी कि जवन मेहरारू तुहें खरती आपन घर परिवार छोड़ के चली आए और तोहरे जिंदगी खरती उ 24 घंटा पानी धानी पिए बगैर निराजल भूखी रह सकत है, उ तोहार सराधो करत दियर नाई लगाई जब ढेर तीन पाँच की हो तो। वैसे बच के तुहें हर काम करे के चाही, तब तू खुले आम महिला मित्र के तलाश करे में लपटियान रहत हो हरदम। अब का बताई काका, जैसा जब मार पीट दिया थे तो मना में हमरे बड़ा गम हो जात है। अब वह गम का दूर करे के जैसे दारू शराब हम पीत नाई, और कौनो ऐब हमरे अंदर हइये नाई है, जानते हो कुल। तब सोचन कौनो और हिसाब किताब सेट कैली, सेक्रेटरी राख ले, जौन कुछ समझाए बुझाए के हमार गम दूर कर दीन करे। अब यही बहाने केहू का रोजगार मिल जाई, यही नाते पेपर में निकलवान रहा काका। जानता हो कितना शरीफ मनई हन हम। दुनिया समाज के बारे में हमरे मन में हमेशा विचार चला करत है। नहीं पांड़े जी, जैसे जात हो तू जाओ, कौनो दिक्कत नहीं बा, लेकिन जब अपने कहत हो कि मेहररुआ एक्को घंटा निगाहे से ओझल नहीं हुए दिए थे, तब कैसे तुहें यहाँ से ना घे जाई? हमें तो लागत नहीं कि मस्किनवा पार करे जाई तुहें। हमार कहा मानो तो घरे लौट चलो, जैसे मारी नाई डारी हूँ, हमें जहाँ तक आइडिया है 10-5 झापड़ मार के घेरा वेरा छोड़ देई। अब वतना बर्दाश्त करे के तो तोहरे अंदर क्षमता हइये है पांड़े। नाही काका, जब से उ पेपरवा पढ़िस तब से अपने भाई का बलाए बाय। आ उ सार बैल है एकदम, नौवे मरका है, ओकर सारे का देहगर है। उ बैठा मोहरो पगोरत बाय, उ हथवा गोड़वा तूर डारी हमार काका, यही ले हमें भाग जाए दियो। अब कौनो मेर में कल नाही है, यही से हम सौदा सामान उठायन है। पांड़े बाबू, यस है कि जैसे मेहरारू, लड़का, पशु प्राणी के प्रति आदमी के खूब फर्ज होत है, वह फर्ज और फर्जी में खाली एक मात्रा के अंतर होत है। तू अपने हरकत के बदौलत वही मात्रा के काम करे शुरू कर दिया पिछले 20 साल से। ढेर काव कही, तोहरे हरकतिया पितकोपव लागत है, गाँव के रिश्तेदार हो, नाते दरियगव लागत है, काव कही कुछ समझ में नाहीं आवत है। जैसे हमार कहे के मतलब ई है काका कि हम यह जवार के बड़ मनई होई, सैकड़न बिगहा जमीन जोते हैं, तमाम बगिया बीरो पेड़ पालो है हमरे, तो हम एक ठो सेक्रेटरी नाहीं राख सकित अपना खरती, पर्सनल सेक्रेटरी? अगर हम पर्सनल सेक्रेटरी राखे के विचार मन मा बनाए ले हन, तो कौनो गाय मार डारे हन जौन सब हमरे पीछे पड़ा है एकदम हाथ गोड़ धोए के? बाय पांड़े जी, ई सेक्रेटरी वाला मामला बड़ा गंभीर रहत है भैया। हमरे जानकारी में 10-5 जने पांड़े जी रहे, बड़ मनई, सब सेक्रेटरी राखिन, साल 2 साल सेक्रेटरी रही, ओकरे बाद बियाह कइके मेहरारू बनाए लिहिन। अब तोहरे मलकिन ई सब खबर जानत ही भैया, यही नाते तो वह बहुत ज्यादा सावधान रहत ही। तू ई सेक्रेटरी वेक्रेटरी के विचार त्याग दियो, और जवन प्राइवेट में काम चलावत हो वही मेर में राखो। कहो जीजा, तोहरे बुद्धि में एक्को बात घुसै क नाव नाहीं लेत बा, हैं? कै दाईं समझाई तुहें सार नहीं कै? जीजा, बोलो हो सार। नहीं, मैं काहे भैया, ऐसा कौनो बात नाहीं है। तोहार बात हम बहुत नीक के समझ गए रहा, थोड़े हँसी मसखरी कइ लिहन रहा, और कौनो विशेष बात नाहीं है भैया। मरकाहे, कुछ सुनै समझै जरूरत नाहीं है। तुहें जौने कामे खातिर बुलाइ गए है तवन करो बस। खाली ध्यान रखो हाथ गोड़ न टूटे इनके, बाकी इतना मार मार दियो इन्हें कि 4-6 महीने ये बिस्तरे पर रहें। बस बस, ऐसे फाजिल कुछ बोलने का जरूरत नहीं है। अब देखो मरकाहे के जांगर के कमाल। मरकाहे ई दिया यही खरती बनाइन है। ए जीजा, आज तोहार ऊ हाल कइ छोड़ब ना जीजा कि मेहरारू तो बहुत दूर के बात है, तू कुकुर बिलार देखत काँप जाबो एक दाईं। आजै क मारे तू 4-6 साल हरदी दूध न पियो तो मरकाहे नाव नाहीं हमार। नाहीं, नाहीं मरकाहे भैया, इतना बड़ा जुलुम न करो हमरे ऊपर। जैसे तू हमार सार हुओ, अब यक्कै जने बाटेउ, तुहैं इतना फाजिल हम मोहाइत है। बताओ, तोहरे खिलाफ आज तक हम कौनो काम किहन है? जब तुहैं हम इतना ज्यादा मोहाइत है तो तू हमहीं के मार के आन्हर कइ देबो भैया। हम कुछ ही गलत नाहीं किहन भैया हमार। इसे एक ठो पर्सनल सेक्रेटरी रखबे रहन, वही खातिर पेपर मा इश्तिहार दिहन है। हम बहुत परेशान हो जाइत है, कुल बिजनेस धंधा काम बूत अकेले थामन, बड़ा लोड पड़त है हमरे ऊपर। यही नाते वह सेक्रेटरी के प्रचार दिहन है और कौनो बात नाहीं रही हमरे मन मा। गलत तो बिल्कुल सोचते ही नाहीं रहन हम। अब गलत न हुआ तोहरे मन मा तो तू भगतेउ काहे का हो जीजा? मनबे न करब कि तू गलत नाहीं सोचत रहो, सारा कुछ प्लानिंग के हिसाब से चलत रहा तोहार। मरकाहे, तू बतुआ न बाझो, खाली इन्हें कचरौ नीक के बस। अरे मनफैला देवी, अब ठंड होइ जाओ थोड़े। जैसे मान लिहन हमसे गलती होइ गए, हम पेपर मा इश्तिहार दे दिहन, ओका कुल हम आपन गलती माने तैयार हन। जवन तू कहो तौने होई, तोहरे खिलाफ एक सूत नाहीं जाब। लेकिन अब ऐसे सारे से कह दो कि हमें नीचे उतार के धइ दे, नाहीं कहूँ हाथ गोड़ टूट गए तो मामला सब चौपट हो जाई। मनफैला, अब रहै देउ, जैसे अब जितना हुआ रहा उतना होइगा, जलील कइ दिहिन, अब मारे पीटे में बहुत ढेर न बाझो। जैसे पांड़े जी ठीक मनई हैं, वनहू के विचार गलत नाहीं रहा। दुनिया समाज के बारे में पांड़े जी बहुत फिकिर करत हैं, बहुतै शरीफ मनई हैं, थोड़ा भाई मुँह का गंदा मनई हैं और कौनो बात नाहीं है। वन्हें छोड़ दियो, अपने हाथे तुहें जौन मारे पीटे के तौन मार पीट लियो। हाँ मनफैला, छोड़ दो, बहुत दरियर लागत है बेचारू के ऊपर। जैसे सरिष्ठ मनई है, इतना बुरा वह नाहीं है जितना तू समझ लीन करत हो। नाहीं काका, हमसे नीक इन्हें नाहीं जानत क्यों, ये बहुत घटिया नीच किस्म के आदमी हैं। मने जब से पेपर में इश्तिहार दीन तब से इनके फोन लगातार बजते बाय। सबेरे से कम से कम 200-300 मेहररुअन के फोन आ चुका अपहर। हम तो जवाब दियत दियत थकी जाइत बाय। ई शरीफ मनई काम हुए काका? हाँ बताओ, तू बताओ। से कहत तो बाटे कि धंधा रोजगार इनका लम्मा है, जमीन जायदाद दूर भर में फैला है, नाई वका कुल दियक सुन पौते, यही नाते तो सेक्रेटरी राखे के विचार किहिन रहा। वका खट्टी का इनका जियरा ले लेबो, जियरा ले लेबो तो तोहरा नुकसान है। मने गजबै बतुआ चले हो तू काका। हाँ, खेत बारी जगह जमीन देखभाल करे खातिर मर्द जरूरत पड़थे कि मेहरारू जरूरत पड़थे? हम्मे समझावे चले हो, हाँ? ये शुरू से औरे बहा मनई रहे, दुनिया का क्या ही इनके अंदर रही। अबहीं तक गांव जवार के बात रही तो हम बर्दाश्त कर लेत रहन। अब ये पेपरे महिया इश्तिहार निकाले लागे पूरे उत्तर प्रदेश के अंदर। एका हम नाहीं बर्दाश्त उर्दाश्त कर पाइब काका, चाहे ये रहे चाहे धस जाए। तू खाली हमें एक दाईं छोड़वाए देव ऐसे सारे से, नाहीं बैलट आदमी है, कहूँ मार दे सरबंगे लाग गए तो अब सही महिया काम 35 हो जाई। ऐसा जिंदा रहब तो कहूँ न कहूँ हमार जरूरत परी मनफैला, एका समझे के प्रयास करो भाई। अब तुहें सेक्रेटरी से दिक्कत है तो तुहें डायरेक्टर मिनहा कइ दिया रहा, वही लगा रिया हम ओका इश्तिहार उश्तिहार सब कैंसिल करवाए देइत, फोन फक्कड़ ना उठाइत। तू तो एकदम जियरा के पीछे पड़ गई हो देवी। खाली सेक्रेटरी नाहीं पांड़े, हम्मे छोड़ के आज के बाद अगर तू महिला जात से संपर्क करे के प्रयास किहो तो तोहार दुइनो हाथ कटवाए लेब, कौनो काम लायक न रह जाबो तू। पांड़े जी का तोहार हर शर्त मंजूर है मनफैला, खाली ऐसे कहो कि उन्हें नीचे उतार के धजे दे दई। हाँ दीदी, तू इजाजत दियो, का करे खयन का अब? अब का करबो भैया, इन्हें हर में उखड़ती पेटवा जात है, पिठिया जात है, उतार के नीचे धइ दिया, रहाई दिया, जौन किहो तौने बहुत होइ गए। अब हियाँ उतारे कौन फायदा, जब उठाइन लेहे बाटन तब घरा तक लेहे चली ना इन्हें। अरे नाहीं मरकाहे भैया, तोहरे जंगरे पर हमें कौनो शंका नाहीं है, वहन कौनो गड़बड़ गुंजाइश है नाहीं है भैया। तू हमें उतार के यहीं नीचे धर दियो, हम अपने आप चला चलब बाबू। उतार दियो मरकाहे भैया, जौने कहे तौने करो वही।